क्या क्या दिन देखना पड़ रहा है मुझे। गोबर गोबर देखकर मुझे उल्टी आती है। मैंने सपने में भी नहीं सोचा था गोबर छूना पड़ रहा है। केकरे बर्दाश्त नाई है भैया, यही बिचवा में फोन लगाए बैठे है। अब हम कैसे फोन उठाई? हमरे दुइनो हथवा में गोबर लाग है। अरे, ई का करत हो बड़के पापा? यही में 20 का सिक्का गिर गए है, वह हेरत हई। देखी तो, हेरी कहूँ हम ही न पाई जाई। और का, यमहा तो उस्तादे है, लेकिन बनवारी तोरो सरदार है। कब हेरान है बड़के पापा, मिलत नाई है यार। हमें लागत है कि गली के गोबर हुए। मिला नाई बड़के पापा, मिल जात तो बहुत बढ़िया होइ जात। हम जात रहन समोसा खाए। भैया, तोहर काम हुए और चाहे ना हुए, लेकिन हमार काम होइ गए। ई का हो, हम समझे नाई बड़के पापा। तो सुनो, हम समझाए देइत है। ऐसन है, सिक्का उक्का कुछु नाई गिरा रहा, हम ई कुल गोबर साने का है और चीपर पाथे का है, और ऐसे बढ़िया आइडिया हमरे पास नाई रहा, और आधा हम साने रहन और आधा आयो तू सान दियो। 20 के सिक्का के लालच में हमार काम बनी गए। ई तो सरासर नाइंसाफी है बड़के पापा। अरे का भय, वैसे कही तो हाथ बटौते ना, और 20 के सिक्का के लालच में पूरा गोबर सानी दिहो। बहुत गलत किहो, बहुत गलत किहो बड़के पापा, तू हमरे साथे। सुनो, कुर्बानी तोहर बेकार नाई जाई, हम तुहें समोसा खवाए दिए बस। हाँ, तब बस हमें इहे चाही बड़के पापा। हाँ, और ज्यादा हम माया जाल में नाई रहित। हाँ, न केहू कुछ लाद के लाए है और न केहू कुछ लाद के ले जाई, खावा पिया करीत है। देखो, बर्दाश्त नाई है, 10 मिनट यह चिंटू उठाए मोबाइलिया, हमरे हथवा में गोबर लाग है। तो बड़के पापा, बोलो। अरे यार, थोड़े दूर के हेराबो कि मुँहा में डार देबो का हथवा? वैसे यार, तू है बहुत अय्यबा मनई। एक तो हम तोहार मदद करित बाय और तू ऊपर से रिसियात है, पता नहीं काव। सेती में मदद करत है, समोसा नहीं खाबो? तार समोसा जाए भाड़ में। देख चिंटू, छोट के है, छोट के बतकही किहे है। देखो बड़के पापा, उच्चता में भले दुइनो जने अलग अलग है, लेकिन नीचता में केहू केहू से कम नाई है। तू है एकदम गंवार। तुहू तो। हेलो भैया, दुइनो जने का पंचायत होइ गए हुए तो हमरो सुन लियो। सुनाओ, कहाँ से बोलत है? अपने घर से। अरे, हमरे कहे का मतलब है, के बोलत है? मनई। अरे, हमरे कहे का मतलब है, केसे बात होत है? मोबाइल से। अब हम जान गएन कि तू बनवारी बोलत है। ऊ कैसे? इतना अइबहा मनई और केउ हइये नाई है जवार मा। देखो, कायदे में बात किहो, नाई तो फोनवा में घुसि के मारब 20 लापड़। हाँ, हाँ, अरे यार बनवारी भैया, तू तो बुरा मानि गयो। तू बतिये वैसे करत हो। अरे पहिचान्यो नाई का हम्मै? मने हम तुहें का करे के पहिचानी? कहूँ के नेता वता हो का? अरे नाई यार, तोहार बचपन का यार होई। गजोधर तो नाई बोलत हो? पहिचान तो गयो यार। तुहें कैसे भुलाब भैया? बनवारी केहू के लिए भुलाई जात है, लेकिन दियब नाई। 250 रुपया उधार लिहे रहो और भाग के चला गयो दिल्ली। अरे ठीक है भैया, हमहू का एकदम बराबर याद है। ठीक है, तो तू 500 लइ लियो ना भैया। पता नहीं कब अइबो भैया। बड़के पापा, कहि दियो, यही नंबरवा पे फोन पे, गूगल पे कइ दिए। हाँ, हाँ, ई कहित है कि गूगल पे चलावत हो। बनवारी भैया, तोरे आशीर्वाद से, भगवान के कृपा से एक चमचमाती हुई साइकिल सेकंड हैंड लिहन है, ऊ तो चलाई लिहन। कहूँ चले के होई तो बतायो। अरे अरे बाप रे बाप, चमचमाती हुई second hand cycle, second hand cycle नया होत है। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए और तू रहि गयो एकदम टोपे। काव कहत हो, अवजिया नाई आवत बा। तू 2 कोस के लामे खड़ा हो, तो अवजिया कैसे जाई? देखो बड़के पापा, झूठे खोपड़ी ना खराब करो। देही मा दम नाई है तोहरे, बोली अपना नाई पावत हो और कहत हो कि कोस भर के लामे खड़ा हो। अब चेरे खड़ा रहेन, तब कहत रहो कि मुँहे मा तोहरे घुसार देहे हई। अब दूरे तनिका खड़ा हई, तो कहत हो कि कोस भरे के लामे खड़ा हई। अच्छा ठीक है, झूठे मुँह ना बनाओ। क्या क्या दिन देखना पड़ रहा है एक समोसे के लिए। और बनवारी भैया, चाय नाश्ता होइ गए? ये नाश्ता हुअत रहा भैया। अरे बस अकेले अकेले? आओ तुहू खाइ लियो हे भैया। अच्छा हे बड़के पापा, अब फोनो से बतवाई लियो, अब चल के हमें समोसा खवाई दियो। हाँ हाँ, अब्बा चलित है। भैया बाबू लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।